नाही, जौन रहे दई देबै। हमका पियाज चाही। पियाज हमरे बाटे ओटे नाई। तबही देखे खेतवा तो खनत रहू सब जनी। हमार ना रहे, वो बगलिए वाले के रहा, उहे बोले रहन पैसा देत ही खन दा। केतना झूठ बोलत हू। झूठ ना बोलत ही, हमार खेतवा में बोए रहन। खेतवा में बोए रहन। आई, देबू कि ना देबू? ना देब, रोज तोर सामान घटा रहत है। तू ना आऊ, तू हमरे घर मांगे भैंसिया। तू ना आऊ तो तू ज्यादा भैंस कमाहू। आई हिन। दई दे कहत ही। ना देबै, हमरे लगे नान पियाज। हमरे लगे नान पियाज। हम तो अउते रहे तोसी मांगै। अउते रहे तोसी मांगै। हर सामान घटा रहत है हरदम। कई दाई बोलाए बहिनी बाटू हो, तबो ना निकलू। तबो ना निकलू। सुनात है घर में दरवाजिया बंद रहत है। हाँ, दरवाजिया बंद रहत है, आई हिन। देबू कि ना देबू? कहत ही जब नाइन तब का करी? मर जे तू, का करबू और? तू ना मरबू? तू ना मरबू? दई दे। कहत ही नाइन। हमरे घर तू ना आऊ, तू मांगै। हरदम सामान घटा रहत है, तब चीनी मांगै, चाय पत्ती मांगै। का कहत हू? कुछ नाई। अच्छा, आलू दई दे। आलू हमरे बो नाई ना। आलू बो। अच्छा, एक और चीज कही। कहा। हमका लहसुन दई दे। मारब अबे दुई तमाचा, लहसुन वहसुन मांगे आयो हो। अच्छा, एक और चीज कही। हमका एक पियाज दई दे। आई हिन। पियाज उआज ना बोब, कब्बे से कहत ही ने। कब्बे से का बोवा बा, तू झूठ कहत हू। आई हिन। देबू कि ना देबू, पहले बतावा। हरदम एकर सामान में घटा रहत, ना देब। काहे ना देबू? तू हमरे घरे आवत हू मांगे, हम तोका देत ही। आई हिन, बहुत ज्यादा बनथिन। तू ना बनतू, करियंडा माई, कोयला माई। बहुत ज्यादा तू जिन बोला, भैंसिया। तई आई भैंस रे। राक्षस कदहु के। तै नहीं ही राक्षस। हरामखोर। देबू ना देबू? हरदम एकर सामानवा ही घटा रहा। चार चीज मांगे तो दुहु नाई। चार चीज मांगे, 10 चीज मांगे जाता है। अच्छा, एक और चीज कही, तब उहो कहबू नाही, नाही है। और का, हमरे घर में कुछ नाही है। धनिया नाही है, खेतवा में नाही बोवा बा। आइए। अरे मोरे माई, हमार खेत ना हो यू। अरे, जा केतना झूठ बोलत हू, तोहरे मुँहे लागे एकदम बेकार बा। तोहरे मुँहे लागे काउ बा? हैं? हम जात ही तब आइए, बहुत ज्यादा बोलत हू। जा तू नहीं। दादा बाटा, ए दादा, अरे केहू बा? आवा बहरवा तो। का हुआ है, के हकड़त हा? अरे हकड़त नाहीं, बोलावत ही। बोलावत ही, देखत ही, दादा बाटा हो, इतना जोर चिल्लात हा। तोरे ससुर नाहीं हन का? नाहीं, नाहीं हन, गए हन बजारे। बजारे गए हन? हाँ। अच्छा जानता हू? हाँ, बतावा। हमारी पैसे ले दवाई के अपन। कितना है? 2000 रुपये भरा दवाई, तोका नाहीं बता रहन का? 2000? हवाई जहाज से दवाई करे रहा का? हवाई जहाज से नाहीं दवाई भरा, ट्रैक्टर से दवाई भरा है। ट्रैक्टरे से? 52 ट्रैक्टर हैं, 100 रुपये में दवाई करत हन तो 2000 में? जा दवाई ले तुम 200 रुपये में। 100 रुपया में दवाई ले भैया, काहे के बिना पूछे खेत में आया तू? पूछे ना रहे का उनसे, हम पूछे रहे तब बुला रहे, तब आ रहे हम। बुला रहे हैं तब आ रहे हैं, हमसे नहीं पूछ पाया। तू मालकिन हऊ का घर के? और का? तो बता ना रहन का पैसे वैसे दे के बा? नहीं, नहीं बता रहे हैं हमारी। चला ठीक है, बता दू, आए रहे ना पैसे, हाँ? हाँ, बता दे, 100 रुपया नहीं आए रहे दवाई के। 100 रुपया ना, 2000 कहत ही। कहत ही 100 रुपया रे। ते बहिरो हट ना हो। हमार खोपड़िया जिन खाए, 100 रुपया त कहत हा तू। अरे एकदम पगलेट ही है। एकदम पगलेट ही है, करता है इनका बच्चे। पता न कौने घरे का है। बोला जिन हमें कौने घरे का है, अबे दुई तमाचा लगाए देबे। कहा दे मैं जिन छू। कौ कह लेबे ना छुअब तो। अच्छा बताइ दी, हम जाती घरे, ठीक है अपने हम। काहे के? ना बताओ, बोल दो 100 रुपये बाटे दवाई के। हाँ चल ठीक है, बताइ दी, कह दे शाम का ही है बहन। शाम का ही है बहन, बोल दे 100 रुपये बाटे, यहीं रख दिए, शाम का लइके जाइए अपन। हाँ हाँ ठीक है, पागल नहीं तो। तू है पागल। जाए तब हम घरे। मार दिमाग जिन खा। जाती घरे तब हम बताइ दूँ, हैं? चिल्लाता हो। जाता नहीं। बस चिल्लाए कह दे। चिल्लाए कह दे। मलकिन भइन घरे के। सहूर। और कना भाई बा? सहूर ना आवे पैसे के। तोरे ना आइने। 100 रुपये बाबा, तो जानता है? और का, बावन ट्रैक्टर 50 रुपये में करत हन, 100 रुपये में करत हन, तू 2000 पहुँच गया। वही दवा लेता जो 50 रुपये में दावत है, तेल इतना महंगा भा बाटे। तेल है, 2 रुपये के तेल मिलत है, बोला। हाँ, 2 रुपये में जलाई लू। जलाई लू। 1 रुपये के मिलत है, बारे में लगाई सकत है, ट्रैक्टरों में डाल सकत है। का मैं छुअत ही? का हमें छुअत है? हाँ, जाते हम घरे, ठीक है, बताइ दी, आउब शाम में पैसे लेवे अपन। हाँ, जा बताइ देब, 100 रुपये बाटइ। दउबो करा सरवा कर पैसो लेबी दे, ठकठेना करे रही। नहीं, बताइ देब 50 रुपये, नहीं 100 रुपये। हाँ, जा, ठीक है। हाँ, जा, ठीक है। अरे राम। पतोहू, पतोहू, कहाँ बाटू? हियाँ बताओ। ए पतोहू। का हुआ है बाबू? अरे तोहरे लाज शरम नाई बाटे, खटिए बैठ गया हुआ है, का हुआ है बाबू? बस नीचे बैठ गया यहाँ। हाँ तो संस्कार सीख ले, नीचे बैठा जात है। हाँ बताओ का हुआ है? जा एक लोटा पानी लाओ तो, पियास लगा बाटे बड़ी तेज। जात ही। जा लेके आवा, संस्कार नाई सीखे बाटू है। लपसाइन झटक से बैठ गइन खटिया पे। लेके आवा जल्दी से। का है बुढ़ऊ, तू कब आया? का रे, कवन बाटी है जवन खटियो पे बैठ गई? नीचे बैठ। तोहका पता नहीं ने, हम जगधर पतोह ही। जगधर पतोह है, वैसे बाटू जगधर की नाईं। बहुत ज्यादा जिन बोला कलौटा भाई। तू बड़ी गोर रहू है, और लाज शरम नान तोहरे, हे मुड़े धैले ही। ना धरब, जो नहीं से ऐसे लखता हो। आज सीधा खटिए बैठ गइन हो। बैठब का खाई लेबा? अरे जमा रहपटा मारब बच्चा तो भाई नाच गिर जाबू ही, ज्यादा हमसे बकवास करबू तू। तू ही नाच ला। तो ही नाच ले। बताओ का काम करे भाई, बताओ। तार पतोहिया कहाँ गई? पतोहिया से कौन काम लगा, सखिया न जोड़ाया ये हो? नहीं, हम ओसे पियाज मांगे, वो हमका देहस नाई। आज ओका हम बदला लेके रहब पियाज। तो तहार बाबू बोए गहन पियाज जौन दे दे। अरे जा, अरे कहाँ कुल लेकिन पियाज के हमका नाई देहस। हमरे पियाज उआज नाई बो बाटे, जा खरीद ला, जगधर कर खरीद दे दे ओकर नहीं। अरे दाई दे, दाई दे। आए भीख मांगे जातू तो रोज मांग ले तू, ना पियाज दे पियाज। ए, कहानी है, तै कहाँ से आई रे? बहुत ज्यादा जेन मार सुगरिया भैंसिया हरामखोर। तै है हरामखोर। हे बाबू सुने, हाँ? अरे प्याज, लहसुन, मरचा, धनिया मांगे। उतर पहले नीचे बैठ, नीचे बैठ, यहाँ चप्पल से मारब तोका हम। तार बाप का खटिया देहे हैं? नाही, तोहरे बाबू देहन जगधर हो। आ यहू बैठे ही हैं। हम बैठब का खाई लेबा? हे, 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 ज्यादा पतोहू सुन ला, एका न एक समान जिन दू, सुई तक जिन दू एका। चप्पला देखा था हमारा मरचा। हे, हे, चटकाए ले चप्पल उठा दो हमरे बाबू के ऊपर। और का? जौन टिटिहरी अस बाटू ने, हमरे बाबू के जौन बोलता हूँ ना, मारब इतना लाह पड़ा ना, लाल हो जाए मुँह। मारे मरचा, वो मोटका भैंस के सुगरी के, हमका पियाज ना दो, हमका मारबो। और का मारब? आ जात हो मुँह उठाई के चीनी, प्याज, लहसुन मांगे। अबे चपड़वा से चपड़ाई दे, मजा आ जाए। हे, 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 ज्यादा बोल जिन कहते, जवन तमाचा मारब बच्चा ना बहन, सही हो जाबू तू। हाँ तो हम जवन तमाचा मारब तो मर जाबा। हे बाबू, हे सुना, सुना बाबू, हे, हाँ? हे सुना, तमही आ रहे हैं जब मांगे ने कहत रहे, हे बहिनी, हमें एक चीज बताई, प्याज दई दे हमें। कई आखत तोहका बोला, हे बहिनी, हे, हे। जब तई नहीं सुनी। कनमा जिन खा कहत ही, तोहका कुछ नहीं मिले। उनका जाए कह ना, खरीद ले ओकरे बाजारे से अपने बाबू के। तो खरीद ले जाए, तार बाप खेतवा ना देहे बा, हमरा यहाँ खेतवा। हे, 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 ज्यादा चोटकाए ले से जिन बोला, हमार आए खेत, हमरे बाबू का आए खेत। हमरे बो बाटे, हमसे खरीद ना, तो इन्हें भीख नहीं मांगा जाए, दे दे, हमरे यही घाटा भाव घाटा बा। हे तो भिखारी है एक नंबर के। ताई गई, रोज आवत हिन सेवाई, चीनी और था चाय पत्ती, अदरक, टमाटर, कुल मांगा ही आवत हिन बाबू। तई ज्यादा जिन बोल। तू कम बोलता हूँ है, हाँ? हाँ। हैं? आई है नहीं, बोल के भाई एकदम हो। ए बुढ़ऊ, तू चुप रहा। भाग जे हमरे निगाह के सामने जा घरे, भाग यहाँ से। ना भाग, का कइ लेबा? अब वहीं आओ तो संझक बताओ तोहरे बुढ़ऊ के हम। देखा था बाबू, एकर लाज लिहाज ना, नहीं से आऊ रही। बुढ़ऊ तो हमार ना देखाता है। घर आए आओ तोहरे ही बताओ। हैं? कानी कहाँ से? तो हमारी ही बा। एकदम हर हर पर तो लेके आई है। ए, हे, हे, ज्यादा छोटकाई ले जिन लगाया, घर हमारी ही बा, नजर जिन लगाओ हमरे घरे के। चल हे, हे, तै जा। चली जी, कहता ही है, सो तोहको कुछ मिले ना, ठीक बा? देखा था मिले, काहे ना मिले? हमें से आलू में आए, प्याज मांगे, लहसुन मांगे, ना दे सोचती। त जबरदस्ती लेबू तू? और का? वहाँ दबाव तोहका कहता ही, चप्पलो निकाल के मारब, चली जी, से जा। हो जात है ना बाबू, कहा सेवई बनउबे, दे दे हमें सेवई और दूध दे दे, फिर आइन चीनी मांगे, कहिन तोहका दे दे। हम कहे सेवइया हमार, कहत हइन खाई डाले हम। बहुत ज्यादा तो छे डाले भैंसिया। आजुक बाद एका कुछ देहु जिन और हे, तै कान खोल सुन ले, हमरे दुआरे आई जिन तै। आओ तोरे दुआरे ते ही। हाँ, आजुक बाद आऊ जिन, ना चली जे कहत ही है। ना जाब, का कइ लेबा? हे, झोटो उपास मरती ना आई है। मारी? हाँ। मर जाऊ भैंस के अगर हम करत छे। मार निहराज, मार, मार, मार तब जाई है, मार। आई, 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 आई। बस कर, बस, बस, मर गया है, बस। जा भाग जा, भाग जा। भागब, भैंसियो। अब आहे, हम आहे मारे लो कहते तो हमरे बाबू के भैंसियो जिन कहा। आज जात ही, आज रात एक बदले पूरा कर रहा। तोर पैसा ऐसा कुल चोरा ले भैंसियो, जात ही। जा, जा, हम पुलिस बुलाए देबे ना, उठा के पटके सही हो जाबू। जा पतोहू, जा अंदर जा, ठीक बा? एका ना कुछ दिन दहु रस्ते नहीं के। हम तब भगाए दे, बोले हमार खेत नाहीं रहा, दूसरे के रहा। हाँ, इही के नाहीं, गाँव के मनई आओ तो कुछ देख नाहीं बाटे, ठीक बा? हाँ, हाँ। ये चटकलिया ज्यादा ही आवत है हरदम। अब की आवे ने, लाठी उठी धरे रहू ना, खेद के मारू ओका। हाँ, बहुत खेद के मारबे करब, हम जाते पानी पिया। हाँ, पी भाई, हला जा लोटा धाई, ठीक बा? जा कुछ चाय नाश्ता बनावा, आराम करी हमहू। चाय नाश्ता बनवे जात ही। जा। हऊ से खाली हरियरी खाबू, चरी बोई देहे बाटी है, और दूध देत के नानी माई याद आ जाई है। 1 लीटर देबू बस, तो ओकर से कम से कम 10 लीटर देके चाहिए एक टाइम में। बस खाए रहा हरियरी, ना मिले तो भाई बो बो करबू, बो बो बो। का दादा? का हो भैया? का करत है? देखत नाई बाटा है, अमृत खियावत है, अमृत। अरे भाई, खियावत खूबे, ये कहत ही, सुबेरो तोरे इहाँ गए रहे। हाँ। वे पैसो चाहत रहा हमार दवाइये। केथक पैसे? अरे भाई, दवाइये, गेहूं जोन दवाए हैं। अबे दवाई नाई दिहे तहार। दवाई देखे सब बीत बिताई के बाद तू गेहूं और का भूसा धइले घरे तो भूल गए कुल पैसे दे के। चला ठीक बा, केतना भा बाटे तहार? 2000 रुपये भा बा आपन। कहो भैया, तू जनरेटर चलावत हा, जवन हा, ये 2000 लेबा? अरे भाई, ट्रैक्टर है, देखा कितना हार्स पावर ट्रैक्टर है हमार। हमसे का मतलब, ट्रैक्टर है, नपोरा है तोहार भाई, देखा, 500 रुपये ज्यादा ना देब, ठीक बा? कैसे भाई, 500, 2000 रुपये में के 500 देबा? देखा, हमार 100 बोझ रहा है, 100 बोझे के हमार साले 500 देइ थे, ठीक बा? और तोरे घरे सुबेरे घरे तोहार पतोह हरी वारी कुल बोल दे, काहे 100 रुपये तोहार भा बा? हाँ, सही कहत रहे, सबही लाए बाटा तू। अरे भाई, अब तो दवाई ले, अब तो काम निकल गया अब तोहार ने। हाँ, काम निकल बाटे, ये गाँव बावन ट्रैक्टर बाटे, ज्यादा रंगदारी देखाऊ बा ना। हाँ। तो आजू के बाद आया जिन हमरे घरे, ठीक बाटे, तोहार ट्रैक्टर हमरे खेते में ना जाए के चाही। 52 ट्रैक्टर तो बनाई सब दवाई ले हो, तो हमसे का दवाई आ तू? हमें पता ही नहीं रहा, बेटवा हमार बुलाए देस, दाई उठा, ठीक बाटे ये। का बा बाबू? आए हैं दवाई ले। तो का कहे रहे ना, बोल देबे 100 रुपये। हाँ, बोले रहो तो हम आई ही आने अपन पैसे, ठीक है? हाँ, 100 रुपये लग जाए बाबू, 100 रुपये दिया बस। हाँ, 100 दे देबे, जाए लेके अपन। 100 भाई नहीं जानता, हमार 2000 पूरा चाही। हे, काहे के हवाई जहाज नहीं दवाए रहा? अरे हवाई जहाजे समझाओ का, तेल पिए थे ज्यादा उ। तेल पिए थे ज्यादा। नहीं, सब हम तो देखा थे, सबके जौन ट्रैक्टर बाटे, ये पानी से चलत है। पानी से? हाँ। पानी चलत हो भाई, जेकर चलत हो, उसी दवाई ली तू भाई आपकी। कानी कौन ट्रैक्टर लागे जौन तेले से चलत बाटे है। अब तो बखार बांध धाई ले आ गए हो और भूसा उसा ना बोली उबई करे। हाँ, तो आरो ज्यादा बोली ना हो, ठीक बाटे, ये मनई के धारक नहीं चला जा घरे। हाँ। कोई ये हमरे बाबू जिन बोला करा। अरे भाई, अब रो बाबा हमसे तू। चला जा, कहा तही मनई के ना आए, तो आज पैसा मिल जाए, ठीक बाटे, जा। लेकिन आजू के बाद तहारे ट्रैक्टर के अगर एक टायर हमारे खेते में चला गा, फिर जान ले हमसे उल्टा सीधा हो जाई है, जान लिए तू। अच्छा बाबू, हाँ? तोरे तोसी भी न पूछे हिल गए रहना अपने खेत में? अरे बेटाऊ, ससुर जवान बाटे नहीं, उन्हें चाहे जवन करावाई, हम इनसे दवाई नहीं कभाऊँ, कान के से इनका बुला ले हैं। हम खुदे नहीं दाऊ तहारा एक आध साल से। हाँ, जिन दाया भैया, जा, जा, तहार भियन पैसा हम दे देबे, जाना। चला ठीक है, पहुँचा दिए टाइम से। बीसन ठे ट्रैक्टर है, दूसर नाहीं ले पावत हन, इनका ट्रैक्टर लेत हन हरदम। अरे ट्रैक्टर हम खुदे एकाक बीघा बेच के ट्रैक्टर खुदे हम ले लेबे अपन, केहू के तेल लगावे जरूरत नाहीं बाटे, ही चला घरे आवा।